साढ़ू कइहाँ, आज बहुत बढ़िया सही मौका मिला है। अब चली मौका का फायदा आज हम उठाए लेई। अब हो मलकिन, के सबने घरा गोहार मचा रहा, रोइब चिल्लाइब का आवाज आवत रहा? ओ छिन्नी गाड़ू, तोहार माई, तोहार बप्पा और तोहार भाई, तीनों जने हमें मारन जुटा रहे, वही गोहार मचा रहा, हमारे बाबा चिल्लात रहन। अरे माई हो, बहुत जोर से गोड़वा हथवा पिरात है, पिठिया जैसे टूट गवा, इतना जोर से पिरात है, मार चप्पल चप्पल झोल डारे हमें। हाँ? कहो मलकिन, अम्मा बप्पा छोटकना तुहे मिलके मारिस, हमरे नाई विश्वास परत है। छिन्नी गाड़ू नहीं के तुम भगवती माई अंगा ले जाए। तू का जाना कि तहार माई दादा और तहार भाई कौन मेर है, कितना गुण का है। जैसे तू बहरे गया तैसे तीनों जने मिलकर जुट के हमें मारे लागे। हे राम हो रे माई हो, मारे करी यार या तू डारी। ए भाई मोटकी हतिया, वह भतार काटी हमें खूब मारिस, ढंग से कूट दे चढ़ के ऊपर हमरे। हाँ? अरे ना विश्वास परत हुए तो देखो, चप्पलवा तो हमरे बगलिया धरा है ना, झूठ बोली था है। हाँ मलकिन, चप्पलवा तो देखता है हम तोरे बगलिया परा है। हमार पिटिया उटिया देखो कितना करिया भवा है, बहुत मारी रहे सब चप्पल चप्पल। अरे राम हो। ई बताओ मलकिन, केथुक ताई तुहे मारिन है, अन्नासब तो मारे ना लागे होइहैं सब। ये तुहे उछिन्नी पकड़ भगवती माई लूट के लिया जाए, हमरे गलती तो हेरबो, अपने महतारी बाप के भाई के सबके गलती नजर ना आवत है, यहाँ तो सब नीक है, हम बेकार है। एको पैसे गलती नहीं करे रहन, तोहार माई अन्ना से माई मारे लागे। तो रुक जाओ, पर यही लागे माई गोहरा, हम पूछी था। आओ झिन्नी गाड़ू, यही लागे अपने माई बुलाओ हथियो का यहाँ। माई, अरे ए माई। अरे ना करो, हाँ, अपने माई से साफ साफ कह दियो कि अब हम एक माना रहबे उनके साथे, हाँ। अरे मलकिनिया, ई बताओ, अतना ठंडी हुअत है बिकट, आय? और तू कहत हो ना हम खाना बनाए पइबे, ना कपड़ा छाट पइबे, हाँ? ना चूल्हा पोत पइबे, ना बहार पइबे, तो ई बताओ, ई कुल कमवा करे के घरा का है? अरे तू अलगे हुआ, हाँ, ओके चिंता ना करो कि कैसे घर के टहल हुए, जितना भर के तो उतना करो। एक में तो बिल्कुल ना रहब, हम अलगे रहब बात का है। कि तू उतना रोओ ना, अब्बा हम माई का गोहरा के पूछी था। हाँ, हाँ, भलाई पूछ लियो, हमरे बात तो विश्वास तुम्हें परबे ना करे, चाहे जितना कही। का हुआ रे भैया? अरे माई, तू सभे मिलके काहे हमरे मलकिनिया का इतना मारे है? ई का कहत हो भैया? हम मारे ना कि तहार मेहररुआ उल्टा हम्मे चप्पल चप्पल गांज दीस, हैं? देखत ना रहा हमार अखिया भर करिया भय रहा। हाँ भैया, भौजी बहुत खराब है। माई कहे चप्पल चप्पल पीटे ना, जब हम रोके गन तब हम्मे कहिन कि भाग जाओ छिन्नी गाड़ू, ना तो यही चप्पला चप्पला तहार मुँह तोड़ आरम मार के हम। ए भैया, तना नाई, हम जब गन रोके तो कहे चला जाओ, नहीं तो पे तुहो कहे चप्पल चप्पला गांज दियब। हाँ, ई ना सोचबा कि तू ससुर हो कि भसुर। अरे मलकिनिया, तो ऐसा कही सहाय? नहीं मालिक, हम अम्मा का कुछ नहीं कहना है, हम क्यों कुछ नहीं कहना है, मैं ना सब अम्मा मारे लगी, ये सब झूठ बोलते हैं। ए भैया है, ये का बात बिल्कुल ना माने, ई बहुत ड्रामेबाज मेहरारू है, आज हम जान ही गए हैं। हाँ भाई, हमार बात काहे मनबो? ये तार महतारी में तो जन्म दिया है, हम तो दूसरे घर के हुए ना, दूसर के पैदा की है, हम तार थोड़े ना कुछ हुए। घर भर मिलकर हमें कूटे, और अब क्यों बतिया नहीं मानत है, जो तार माई कहे हुए मनबो? हाँ, हम तो कुछ समझता नहीं हो अपन। हाँ, या जान जाओ, मैं मेहरारू दूसरे घर के रहते और दूसरे घर के रह जाते हैं, उनका घर कब्बो ना आपन हुआ थे। ए मोरी मैया रे मैया, इतना ड्रामेबाज मेहरारू, इतना तो हम जानता रहा रे कि खुरापाती मेहरारू होती जितना ई है। तो बुढ़ऊ अब तो जान ही गया हो। हम का करी बूढ़ा, तू ही तो मार कूदा उछलत रही हो, बहुत नीक पतुआ पाई गन है। हाँ, हमार जीवन धन्य होइ जाए। अब लियो भुआ गाओ, करो आपन जीवन धन्य। हाँ, तो ठीक है, जब हम नाई नीक है ना, तो हमें दोनों जन का अलगे कह दियो। जाए हम दोनों जने अलगे रहब। हाँ, और घर पर फैलाए ना रहो, नीक नीक बनाओ, नीक नीक खाओ। चलो जी, हम दोनों जने अलगे रह जाए। इनके सबके साथ अब हम ना रहब, इतना झूठ बोलत है। हैं? मारबो के ऊपर से झूठो बोलत है। चुपाई मार तू मलकिन, अदा छोट छोट बात के ताई अलगे हुआ जात है। हाँ, चलो चुपाई मार के एकमा रहो और अच्छे से खाओ पियो। जब कुछ और कही है तब बताओ हमें। आओ छिन्नी गाड़ू, या आज सब घर बार मिलकर हमें मारी ना, और जैसे तू कहूँ डोल जावा, तैसे हमें मार के भगा दिए यहीं, तू जानी ना पाई बाऊ। तोरे माई, तोरे दादा को, तोरे भाई का हमें विश्वास नहीं है, जानो, कब मार भगा दिए, क्यों जानत नहीं है। या मलकिनी, काव कहा दे तू, अबे कहाँ कितना हम कमाता है, अलगे हो जाबे तो तुहे काव खवाए पियाइब हम। कुछ नहीं जानी थे, हम इनके सबके साथे ना रहब तो ना रहब। हाँ, मैं अलगे लेके रहो। ठीक है माई, जब हमार मेहरारू तुहे नाई नीक लागत है, नाई पसंद है, तो आज से हम दोनों जने अलगे रहबे। अपन तू फैलहरे में यहाँ रहो और छोटके बियाह की हो, वो अपने पसंद के लेके आयु। हाँ बेटा, ले जाओ नगिनिया कहिया, ले जाओ। हाँ, कहो तुहे यही बेटा से ना कि काव कही। हाँ, वही घरइन मैया तुहे नागिन डांस करवाए, ओकरे बाद में फुफकार मारे तोहरे ऊपर। सोझाए जाबो भैया, ले जाओ, ले जाओ। हाँ? भगवो बच्चा, हाँ, ले जाओ। नागिन पालत हो, नागिन। तो मलकिन के माई कहथिन, हमें शिकायत के मौका मिले नाई चाही, बताए दीत है। अरे शिकायत के मौका दिया भाई, हम इनके सबके साथे ना रहब तो ना रहब। हाँ, चलो हमें अलगे लेके रहो। भैया जब एक यह मना है ना तो लेके जाओ, एक अलगे रहो। हाँ, आज तक जैसे बनाए खाए वैसे आगे बनाए खाए ले भाई। एक मालिक बनाओ, कौन हमें रोजिन भवा कि जौन एका एक मार राखी। मालिक अब का करे खड़ा हो, हाँ, चलो। आओ लइके चली अलगे, आए? तू तो कहती हम ठंडी में कौनो कामे ना करबाए, और जब अलगाए जाबो तो कौन मेर करबाऊ? तू चिंता ना करो, बस हमें खाली लइके चलो। अरे मोरे माई रे माई, कतना सपना सजाए रहन कि अपन पतोह लइके आइबा, हमें बनाए खाए, हमार घर संभारे, हमार सेवा करे, कुल सपनवा माटी में मिल गए। यह लेव दसा देखो, सबियर होइगा भैया, परी सोता हैं, हाँ? कब ये बनइहैं, तब कब हम खाब, कब टिफिन लिया, कब ड्यूटी जाब। मलकिन, ए मलकिन, चल रे टिफिन उफिन बनाओ हमार। मलकिनिया, ए मलकिनिया। का हुआ, झूठा मार कान खाए हो, हैं? नहीं तो। ए मलकिनिया, 9 बजे वाला है, हाली से उठ के चल खाना वाना बनाओ, खाए ली, टिफिन ले ली, चला जाए ड्यूटी। का बताई मालिक, आज हमार गोड़ हाथ मूड़ सब बहुत जोर पिरात है, जान पर तो हम उठ ही ना पाइबे। मन कहत है वल्ली रही। एक काम करो मालिक, जाओ अपन नाश्ता और टिफिन बना लियो, बिहान से हम बनावे के कोशिश करब। कहो मलकिन, किहू हमरे जीव का आफत तू, आय? यही तुसे कहा ना कि अलगाओ ना, हाँ? तब हमार अलगे हुए ताई धधान रहियो। अब पहले 8 बजे तक सोवत रहियो, अब 8 बजे तक सोवत पइबो? अगर 8 बजे तक सोइबा तो मुँह तर अन्न ना जाए। अरे जब यकमा रहन तब राशन पानी कुल घर के रहा, अब अलगे होइ गया ना, तो कुल खरीद खरीद लावे के परे। हाँ, तो जब हम खाना बनाइबे, ड्यूटी ना करबे, तो ई कुल लइके क्या आई? खरीद के लावे परे तो लइके आवो, जानो, और ढेर हमसे नखरा ना झारो, जो तहार काम है वो कराओ, मन कहे जहाँ से लइके आइबो, हाँ, जा चुपाई मार के बनाओ। भागो भैया, ये मेरा उसके पारे न पाई। छिन्नी गाड़ू नहीं कहे, अलगे भाना मजा करे ताई कि काम करे ताई। यकमा रहन तो बुढ़िया करत है मोटकी हथिया, हाँ, अब अलगे भाना तो तुमसे करवाइब, हाँ, झक मार के करबो। बनाइब तब तो तू नाहिन खाए पाइबो, हाँ, हम खाली वल्ली के सोइब, हाँ, दिन भर खटो तू यही घर मा बहिरे। हाँ? बैठो वल्ली के सोइब, हाँ, अपन टिफिन उफिन बनाइबे करिए, और ढेर के हमा महाते है, हमारा हिस्सा बनाए तब जाइए, हाँ, बस 10-11 बजे उठब, हाँ, नहाए धोए के अपन बनाए के धरे रहिए, ओका उठाए खाए लिया चुपाई मार के, फिर वल्ले के सोई जाब। मंजबो धोए ना करब, हाँ, जब ड्यूटी से अइहैं तब आए के मंजिहैं, हाँ, बहुत ना बनाए हमसे। खोले हाल भैया, ये मेहरारू का है। आज हमार 1.5 महीना बाटे होई गवा, लेकिन यक्को दिन के सोच, यक्को जून हमें बनाए खवाइन हुआ है, हैं? कहियो कहीं आज बनाइब, काल बनाइब, ऐसे ऐसे 1.5 महीना बिताए डारिन। हम खाना बनाई, बर्तन मांजी, हैं? और वो वल्ली रही हैं, भैया बनाए के धई दिया बा, हैं? ये दू दू थरिया खाए ले हैं उठ के, बस फिर जइहैं वल्ली जइहैं, हैं? जीव का हमरे नरक होई गवा है, दिन भर ड्यूटी करी, ओकरे बाद में आई तो संझक मांजी, धोई, बनाई, हैं? खाई, खवाई, ओकरे बाद में फिर बर्तन कुर्तन मांजी, हैं? एकदम नरक होई गए है जीवन हमार, हैं? ऐसे भला तो हम एकमा रहन, कम से कम हमार माई बनावत खावत तो रहिन हम्मे। वहीं के भैया ड्यूटी से पहुँचबे किहन है, कहेन, "चलो मलकिन खाना बनाओ ही।" कहेन, "हमरे खाना ना बनावे के हिम्मत ना है, जाओ बनाए डारो, हैं, अपना हिस्सा, हमारा हिस्सा।" आओ देखी कितना परेशान हैं, कितना बीमार हैं, हैं, हमारी है जरा कहते ले जाए डॉक्टर हियाँ, उन्हें देखवाए दे, अपन बढ़िया दवाई ववाई दे दे, डॉक्टर ठिकाए जइहैं, हैं, कम से कम हमें बनइहैं खवइहैं तो। यही मेर मेहरारू ना मिले, हाँ, यही मेर मेहरारू ना मिले, दुश्मन मिले भिन्नहु के यार, लेकिन यस मेहरारू ना मिले। हाँ, दुश्मन मिले भिन्नहु के, लेकिन आलसी मेहरारू ना मिले। हाँ सखी, और कहो हाल चाल? अरे सखी, हम तो एकदम मजे में हन। तू कैसे है, भले है यू? अच्छा, अच्छा, काव करत है सखी? अरे सखी, ना पूछो काव करीत है, कौनो ऐसी चीज बाकी ना है जौन हम करत ना होई। ठंडी के महीना सखी, 5 बजे हम उठित है, 5 बजे उठी और सारा दिन खुर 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 चलित है। हाँ, ये घर के टहल नाहीं वराए आवत है, अतना हमरे घरे टहल है सखी, एकदम से जेरा वरा कचाए गवा। यह मना कहते कितना हाली नैहरे भाग जाई, कम से कम कुछ दिन तक फुर्सत तो रहे हम्मे। अरे सखी, जब तू यही मेर हइया है, तब काहे ना तुहे काम करे के परे? अरे, ऐसा रहे के चाही सखी कि घर भर डराए, हाँ, डराए के तोरे आगे पीछे लाग रहे काम करे। हाँ, ई का कहतू सखी? तू नाहीं कौनो टहल करती घर के का? काम हो हम? अरे नाहीं सखी, एक तिनका नाहीं उसकाई था हम। हाँ, महारानी इस बैठ के खाली खाई था खटिया पइहाँ। अच्छा सखी, तो ई बताओ, तोरे घर टहलिया के करत है? के खाना वाना बनात है, के बर्तन वर्तन मांजत है? अरे सखी, जब यकमा रहन, त हमार बूढ़ा बनावत खावत रहिन, मांजत सैंतत रहिन। अब 1.5 महीना हम्मे भवा अलगे रहत, तब हमार पति दियो करत है कुल टहल। हाँ, सब कुछ वही करत है, मांजब, सैंतब, बनाइब, खवाइब। आराम से अपने कोठरी में गद्दा बैठी रही थे, वही खाना आ जात है, वही खा ली थे और थरिया खुसकाई दी थे। हाँ, जेके गर्ज कहे 7 बजे ते ओका मांजे धोवाए। ये सखी, तब तो बहुत नीक मर्द तू पाए है यू। हमार सबके मर्द तो एक गिलास पानी उठ के नाई पी पउते है। हाँ, जब हाथे में लाइके दियो तब पियत है पानी। नाई सखी, हमार मर्द एक नंबर है, लाखों में एक है। हाँ, अपने हाथे से हमें खाना खवावत है, बर्तन वर्तन सब मांज धोए धई दियत है। हाँ, ई का कहत हू सखी, तहार आदमी बर्तन वर्तन मांजत है, तो तू का करत हू सखी? ई बताओ सखी, वो कुछ बोलते बोलते नाई है, तुहे केउ बोला डांटत नाई है, ऐसे सब बर्तन वर्तन मांज देते, खाना वाना बनाई तुहे दई दियत है, हाँ, और तू ऐसे बैठ के खात हो, केउ तुहे कुछ कहत नाई? सखी, मर्दे से, बूढ़ा बुढ़ऊ से, नंदी से, देवर से, सबसे टहल करवाए पाए ना, दिमाग इस्तेमाल करे के परत है। हाँ, हम खूब दिमाग चलाइत है, तब राज करित है। हे सखी, जवन दिमकवा तू लगाए हो, वह दिमकवा बता देतू तो हमहू लगाए दियइत। कैसे हम बहुत परेशान है अपने घर के टहल करत करत। हाँ, एकदम से हमार जीव उबियाए गवा है। ए सखी, ज्यादा कुछ नाहीं करे के, बस खाली जैसे मर्द तहार कोठरी में हले, तैसे ई वलर के कहावे लागो। हाँ, कह दियो कि हमार ई पिरात है, ऊ पिरात है। हाँ, जो कहा कि जाओ बनाए डारो, तो कह दियो हम उठिन ना पइबे, बड़ा जोर से पिरात है। हाँ? वैसे ऐसे आदत बनाए लेबो अपना, तो तहार आदत बन जाए और उनका करे के आदत पड़ जाए। जान जाओ सखी कि ये शायद हम सबसे पिंड छोड़ाए लिहन है। हाँ, ये कामे चला जाते और बूढ़ा बुढ़ऊ और देवरा रहता साथे तो जीव का नरक रहत रहा। हाँ, कचुआए रहत रहे सब है। कहूँ कहा है कि एक गिलास पानी दे दियो, कहूँ कहा चाय गरमाए के दे दियो, चाय बनाए के दे दियो, ई दे दियो, ऊ दे दियो। बस एक दिन रिस लाग, सबका अलगे कइ दिहन। हमने सबका अलगे कइ दिहन। अब हमें दुइ परानी रहित है मजे से बढ़िया है। ये उछिन्नी गाड़ू चला जात है ड्यूटी, और हम बढ़िया खाए पी के रील बनाइत है, और घूमे टहरे रहते तो दिने में यहाँ घूम टहरी आइत है, और कुछ खाए पिए के मन रहता ऑनलाइन मंगवाए खाए लीत है। ये उछिन्नी गाड़ू जब रात में ड्यूटी कइके अइहैं, तब मजिहैं, धोइहैं, सैतिहैं, हैं? और बनाए के लेके अइहैं, अपने हाथे से हमें खवैबो करिहैं। हाँ? ये दादा रे दादा, तना ड्रामेबाज मेहरारू, आज तक इन्हें हम समझिन नाई पायन। अरे जाओ नानी, खूब डरामा देखायो हमरे घर भरे कहिया, आ तहार कुल डरामा निकार लियब हम। ओए मलकिन, अबहीं तक कहत रहे हमार मूड़ पिरात है, केस फोन लेके बैठ गए बतवाए, अब तहार मुड़वा नाई पिरात है। अरे राम हो, अरे माई हो, अरे बप्पा हो, बहुत जोर मुड़वा पिरात है मालिक, सही नाई पाई इतना जोर पिरात है। अच्छा, तो तहार मुड़वा अबहीं पिरात है मलकिन, हैं, पटान नाई? कहा नानी, तोहरे जाति अपन महतारी छोड़ दिहन, भाई छोड़ दिहन, बाप छोड़ दिहन, तब्बो तहार अबहीं डरामा नाई खतम भवा, तुहे लइके अलगे होइ गए, तब्बो तू नाई सुखी भई। आज तू ई नौटंकी कइके वलरी रहबा और हम ड्यूटी से आइबा तब मांजबे, सैतबे, खाना बनइबे, हैं? ऐसे पार होए घर? बहुत होइगा तहार डरामा नानी, आज तहार सारा डरामा हम निकार के तब्बे दम लियाब। अरे दादा हो, ना मारा हम्मे, अरे बहुत जोर से लागत है। ये चप्पल से हमरे माई मारे रहिउ ना, आज ना यही चप्पल से तहार कुल नखड़ा झाड़ दिहन तो तू कहियो का? अरे अम्मा हो, बचाओ, गोहार लागो हो, मारे डारते अम्मा, बचाओ अम्मा। का अम्मा तुम्हें बचावे, का अम्मा गोहरावत है? जब डरामा देखावत रहिउ, हाँ, तो ओकर फल अब खाओ। हाँ, अम्मा कहियो कहाँ मानी हो कि आ तुम्हें अम्मा बचावे? आओ नाई तो का, यही भुखान रहिउ तू, अब खाओ आराम से। हाँ बप्पा, एकदम सही कहत हो। हाँ, ले लिया प्रसाद और खाई जाए आज। हाँ, बहुत दिन से भुखान रही यही ताई। अरे यही ताई माई हमार बियाह करवाए ना कि भैया तहार बियाह होइ जाए, दुलहिन तहार आए जे हमें बनाए खवाए, तनिका हमें फुर्सत मिल जाए। तो ये पहुँचते नौटंकी फैलाई दिहिन। माफ कर दो हमें, हमसे गलती हो गई, दोबारा भी मेरे काम ना करब। हाँ। गलती तुसे भवा है कि पाप भवा है पाप? सास का तू चप्पल से मारी हुआ है, जाओ, तुहे नरकियो में यहाँ न पैठारी मिले, हाँ, वहाँ तो छु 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 करबाओ। आज तक अपने माई से हम ऊंची आवाज में बात नाई किहन है, और तू माई के हमरे चप्पल से मारी, तोहार इतनी बड़ी औकात होई गए। तहार सारा नखड़ा यही चप्पल से हम उतार ले मार मार के, तब वही लागे तुहे हम कहूँ घुसकाई दियाब। ए सासू अम्मा, ससुर जी, देवर जी, सब हमें माफ कर दियो। अब ये मेर गलती कबो ना करब, जीवन में ही मेर गलती ना दोहराइबे। अब हम सबका बनाइब, खवाइब, मांजब, सैतब, कपड़ा लत्ता सबके छाटब। चलो अम्मा, एक माँ होई जाओ, ये मेर गलती हमसे कबो ना होए। तना चप्पल तोहरे ना परा हुअत ना, तो तहार नाटक खत्मो ना हुअत। हाँ, नाटकबाज मेहरारू है उ तू। हाँ, प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई कहानी यहीं समाप्त हुआ। आप सबका ई कहानी केस लाग, कमेंट में यहाँ जरूर बतायो।